रक्षाबंधन आवत है, गाड़ी ओड़ी के अपने साफ कइ ली, बढ़िया चलइ का है, राखी ओखी बनवावे अपने सबसे छोटकी बहिनी के घरे चलइ का है, देखइ का है उनका काव। देखा जावे डटबो करिहैं, एक से ता शैम्पू लगाए रहे हैं, उहाँ तो एक से पता न कैसे कलर ओलर छूटत है। चली अब नहाए वहाए लेई। कपड़ो पहिन लेहे है एकदम, नहाए धोए लेहे। चली अब सब देखे का है, मैं का होत है। एक से तात पैसो ना आइने, गरीबी माटा गील वैसे न हुआ है, देखा का होत है। पैसो ना आइन, देखा वहीं आज का हुए। अरे भैया, पता निक लागत है कि नहीं, देख। अरे, हमें भैया कह रहे न काल्हे आइ जाब, लेकिन अबहिनो ना आए न, पता ना का करत हन। देखी रोडिया ओडिया कैसी आवत हन, देख लेई। अबे नजरे ना आवत हन, कहाँ हन? कहन काल्हे आवे के ससुर, पता ना कहाँ रहि गएन। हमका तैयार के बैठवाए देन, अबे अउबे ना भएन। आवा इनका मारब आज। नाही इनका मारब ना, पहिले इनसे पैसा ले लेब, नहीं मार देब पहिले ना पैसा तो फिर हमका पैसो ना देई। इनका पहिले पैसा ले लेई तो ऐसे इनका मारब कस के। आवे तो आज इनका। इतना देर से हमका बैठाएन बतावा, तैयार के बैठा देन, कहन काल्हे आवत है, सबेरे निकल जाब, लेकिन अबे नजर ना आवत हन बतावा। सबेरे तैयार के बैठाएन, इनका देखत है अबे आयन कि ना आयन कि मीठा पानी ले बैठ। कुछ दूर एका घेर्रावत कलाई चलबे, कुछ दूर एका चढ़ के चलब चलाई के, तेलबो न आए ने, तेलबो कमाए है। चला चल रही है, राम भरोसे देखता हो। हे भैया, हे भैया, कहाँ से एनहु के चड्ढी बनियाइन का से कपड़ा मिल जाए। हे भैया, रतिया एनहु के ले जा। बा, का करबे, इनका लइ जा। अरे एनहु के एक आध से कपड़ा उपड़ा मिल जाए। अबे, यहाँ जाए भरे हमका पैसे ही नहीं आए ना, गाड़ी में तेलो ना आए ना, इनका लिए के चला जा। नहीं जा। अपनो देखा पर ये आई थी कि नहीं आए, इनका काते लग टांगे चला जाए, कैसे लग जाए बताओ, इनका टांगे लइ जा घरे, लइ जा पर। बहुत आगे है ना। का बताई, पैसा वैसा है ही नहीं आई ना। चलत ही देखा, एक से बढ़ के एक नसुड़िया मिल गया तो है, कहा तो है, देखा पर ये आई थी कि नहीं आए, अब चलत ही अपन। अबे भैया के जान रस्तवा में मिल जावे, आए ना आए, पहिले इनका मारब, तब पहिले पैसा ले ले, तब इनका मारब। मारे के बाद तब राखी बांधब इनका। चला, जहाँ मिले हैं आज इनका उ रस्ता में बांधब, बतावा तना जहाँ बाबा हमका दौड़ाए हैं ना। बतावा, आशा लखाए हैं हमका। आज जहाँ मिल जाए इनका पहिले बांधब और घरे ले चलब, इनका खूब लतियाउब, खूब खूनब इनका। हाँ। देखा, हमार बहिनी हमका बहुत मनबो करत है, कुछ बोलबो न करे, वैसनो एका घेर्रावत घेर्रावत लइ चलता ही, देखा का हो। बताई गए। वो कौन सा है? दहिजरू नाती है ना, तो देर से आए हैं ना, इनके गोड़ छुई। बतावा। खुश रहा, खुश रहा। और? कहाँ रहे? कहाँ रहे है इतनी देर से? केस बिट्टी, केस आए, घामवा में देखत या कितना तेज घाम है। आवत रहे न घरा। केस तू ये है आई गयो रास्तवा में एकदम। आधा किलोमीटर दूर। अबे बोला जिन, अबे तू पहले घरे चला, तोका हम पहले तोहार सेवा करे, पहले राखी बांधी तो तोका बताई, चला। का भाई, रखिया ना बनवाती रहू का? नाही बनवासे रहे, चला, चला तोका बताई तो, चला बैठाओ पहले हमका। इतनी दूर पैदल दौड़ाया है, घाम में तनी तेज घाम आए का ना देखा था। बैठा। चला। हाँ, तू बैठा, हम उतरी, वैसे नहीं जानते यहाँ जब जात गया तू सब एकदम। काहे भैया उतर गया? का बताई बहिनी, एकदम एमे न तेल है, न कुछ है, सब उनके राम भरोसे आवत रहे। तब का चले आया? का करी तू कुछ मुंह उठाए के। हाँ, हाँ, लड़की चला आया। बोल भी तो कुछ। ये राजा एकदम पहुँच गए कि हम तो ये घरे। हाँ, वो तो जानते हैं, पहुँच गया। चलो तो पहले तो बताई, चलो। कहाँ? चला रहा, चला रहा। अब तेलो खतम होइ गया, रिजर्व लगाए रहे, एकदम अब चली उतर चलाई। तब का गड़िया लइके चला आया है? अरे बहिनी, साइकिल कहीं नवासा रहे, हम कहे तो बेइज्जती होइ साइकिल गए के तो। अइसन 4 दिन लगाया आवे, और साइकिल से होते तो हमका लागत रखियो के कुल बीतिन जात। अरे हाँ, भाई। यहाँ से चला, घाम लागत बा। बहना मेरे राखी के बंधन को। ठीक से गनवा ना आवत है, गाय दे। तो कैसे आवत है? हाँ, गनवा रच के ठीक ठीक गावते ना है। तो गावा रच के तोहिन सुनाई दे दुइ एक के। गावत आ बहिना के ऊपर तू और गाई हम, बतावत आ तू। चला पहुँच गयो, इतना देर ढोवत ढोवत हमरे देखा। अरे, उतरी ना रहू अबे। तोका देखा दुखा ना आँखी से कुछ। चला, अब ऐसे तो भूखी पियासी बैठी है, जब तक लाते से मारते हैं। चला, अब तो थोड़ी बेटी के तू डांटत यह बहुत। गोसान यहिन का लागत। चला। है, डांटत यही। ले तो है विदा, हम नारियल के पानी लाए हैं, पी ले। पी लेते ना, हमें अच्छे से एकदम स्पेशल लगवाए हैं। टोटी ओटी। इनमें पनियो है। अरे वो जो मोदी जी चलवाए हैं ना, वो वाली पनिया में भराए हैं, ये टोटियो लगवाए हैं। भैया तुम सब सुन ले जा, इनमें कुछ है पानी वानी। हमें तो तमाम पानी है, तो देखो ना, अपन निकाल के दिखाओ तो का। मुँह में रोपा ला दिखाई। एक्कौ बूंद ना निकला। मुँह में रोपा ला दिखाई। ये भैया, ये आवत, ये हक मारत, ये हाथ। ये बनबो। बांधा तैयार। का देबे अब की राखी बंधाई में? का लेबो? 15-20 हजार रुपया रखे हैं। 15-20 हजार रुपया? कहाँ ने आए हमरे लगे इतना रुपया? ना यार, जौन भैंस के तो लागत ही हमका दे दे। का करबो तू एका? माठा खा। ये बात है ना, यही के तोरे किया था हाय दो चार ठे। ना, वो कम नहीं है। अरे भैया, बे चार ठा कम रहा है। हाँ। 18-19 कराए का है ना? और का? भैया। तो का तो सोचे तो सस्ता में से बांट। चलो, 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 चलो। राखी है कि कतौ के पगहा उगहा लइए के बांध दे। ई 2.5 लाख वाला जौन भैंस के पगहवा है, उहे लाए है। 2.5 लाख के लेहे रहू हो? और का, तो है भी तो तू तो हमें तक 20,000 ना दे सकते। हाँ, ई लगावत के हाथ। चंदन, तो का लगाई के? चंदन है ई। तो का ये मिली? और का लेवाती रहो? रुका, बता तो का ले। मोतिहारी। जरा बताई। हाँ, बताई। अरे भाई। हाँ, तो का बताई?